देखा, फोन आवत, देखत हई। हेलो। हाँ बिटिया। हाँ मम्मी। कहत रहे शादी नियरान आवत है, कहिया अउबू? चला आउब जल्दी आई। और सब काकी? बिटिया बहिन एक महीना पहिले से आवत है, बिटिया नियरान आवत है, महीना बिताई रही बाबा। चला मम्मी, चला मम्मी, आउब एक आध दो दिन में। चलो ठीक है बिटिया, ऐसन बा ना। हाँ। और गहना गुरिया खूब बढ़िया से बन ठन के आउ, जहिया गाँव देश देखे कहे कि हाँ, अगर बिटिया जवन कहे, बढ़िया गहना गुरिया बनवाए, बड़ी बड़वारे घरे की है। ठीक बा मम्मी, व्यवस्था कर दी तब आवत ही। और चाची काकी हरन बिटिया आई हैं? हाँ बिटिया आई हैं। अच्छा। आई हैं, तू आपन हो तो है, और पहले आवे चाहे ना तू आवे, जवन बा, आई हैं, सब कुछ आए हैं, सजाई गई हैं। चला ठीक बा, अच्छा काले हम आवत हई। हाँ, सुंदर बात सब आवत ही जवन बा है। चले सामान वामान व्यवस्था कैली, पैक वैक कैली, तब आवत ही काले। ठीक बा, पैसा वैसा व्यवस्था वैसा कर लिया, 10-15 हजार, 20 हजार के जवन बा, जवन जितना हो सके, उतना भाई, हम संगे लगे रहिए, रहो, क्या कहता, जैसे जरूरी पड़ जाए शादी ब्याह के लिए। हाँ, ठीक बा है। हाँ। चल, व्यवस्था कर ले, जवन बा, 2 दिना में, 3 दिना में आवे। ठीक बा मम्मी, तब आवत ही, व्यवस्था कैली, तब हम आवत है। हाँ, व्यवस्था कइले, अपने जे खर्च कइले, जवन बा, पैसा वैसा व्यवस्था कुछ कइले, जवन बा, और आवा, जवन बा, प्रथम जाब हमरे नैहरे बियाह पड़ा बा, मम्मी हमार फोन करे रही। ठीक बा है, भेज दू भैया हरन के, काल आऊ काल। चला ठीक बा है, भैया हरन तोहार अब गाड़ी आज पकड़े है ना, 2 दिना लग जाए गोवा, हम गोवा के गाड़ी 2 दिना रहत है, 2 दिना के बाद आई ही। अच्छा, चला तब हम पहुँचवाई लेबै, व्यवस्था करबै, काले आऊ। चला ठीक बा है। ठीक बा, अच्छा। तब रखी? ठीक बा मम्मी, और ठीक बा है सब? हाँ, और सब ठीक बा है। ठीक बा, अच्छा रखी दा, जल्दी व्यवस्था व्यवस्था कर ली, तब काल आवत है। हाँ, पर ठंडो करके लाई, लाई, पैसा वैसा कुछ दे देंगी। हाँ, चलती जो ठंडी के लगे कुछ व्यवस्था करत है। हाँ, ठीक बा, तब रखी। ठीक बा, ठीक बा, रख दे मम्मी। चला चलती देखी बड़की दीदी से कुछ पैसा वैसा लहाई, सामान वामान। हमरे लगे त कुछ हइये नाहीं, गरीब हई। चली देखी, अच्छा, हम कुछ माँगी होंगी। कैसन दीदी, कुछ खात रहू का? नाही, खात नाही रे, ऐसे पोछत है। अच्छा। का बात बा? दीदी, एक ठे बात रहा। का? हमरे नैहरे शादी बाटे, हमरे पास पैसा वैसा नाहीं, दे देतू। चला, केतना लेबू? दे 10,000। आय, 10,000 त नाहीं हमरे पैसा अब एक्कौ। भला 100, 200, 50 कहे होतू त भले। अब तू बताए दुआ 10,000, बतावा, 10,000 रुपया शादी में कहाँ पैसा धरा बा है? दे दे दीदी, होई त। नाही, पैसा त पास नाही न इतना। चला अच्छा, देखा जुगाड़ उगाड़ पकड़त है कि नाही बा कि नाही न, जैसन बताओ तो है। और दीदी, अपन एक साड़ी दे दे। साड़ी कहाँ बा? आय, साड़ी सब पुरान होइ गई हैं। परेस करवाई करवाई त पहिने थे। बड़ा नगद नगद पहिने हवे का? नाही, त गैर नैहरमा पाई गई रहे, भैया उ दई देहे रहेन। भतीजे के बियाह रहा, तब भैया उ देहे रहन। कहाँ हमार त धोती फाट जात ह, का करी, साड़ी सुई से सीत, देखतू नाई का? तोहई भरे पहिने बिना चलाए रहित, हमार ससुर के सुई से सी के हम पहिनित है। कैसन बनत हईन, इतना बढ़िया पहिने हईन। ना देबू दीदी? हमरे ठीक ठाक नाही न, साड़ी हमरे नाही न। देखत इतना नगद नगद पहिने हऊ, इतना अच्छा अच्छा। एक दे दा। दीदी हऊ, दे दे एक ठे। का बताई इन्हें, साड़ी दे दे, साड़ी दे दे, साड़े घटा बा है। चला अच्छा, देखा बेगे ओगे में बा है एक्कौ कि नाही गतिला तोहइला। हम त जानत हूँ नेवरा फेवर पहिरबै करित है, हमरे साड़ी फाड़ी कहाँ गति। कैसन बनत हऊ दीदी, इतना नगद पहिने हऊ, देखत है साड़ी, हमेशा इतना नगद पहिनत हऊ, तो आवत जात होबू तब कितना नगद पहिनत होबू। नाही, ई देखत है ओकर कलर धरल छूट जा गवा बा है। चमका तो देखत हऊ लम्बा से, देखा कितना बढ़िया बाटे साड़ी, रखे रखे बुद्धा दे दीदी। चल अच्छा, बियाहवा नियर I दे। काले जाबे है ना, काल जाबे। मम्मी के फोन आए रहा, कहिन आवा बिटिया, जल्दी आवा, काम धाम बाटे। हम कहा काल जाई तब दई दे काखे दीदी। चल अच्छा ठीक बा। देबू तब? हाँ चला ठीक बा, काखे दई देब, लेहे जाओ। चला ठीक बा है तब। दीदी, हमें चाहत रहा 30-40 हजार रुपया, लेकिन 10 हजार मांगत हई, होई तो दई दे 40 हजार। तू इतना पैसा नैहरे लइके जाबू? अब नैहरे शादी पड़ा बाटी बहिनी का, पैसा ना लगे दीदी? पउबू त अपने मन के उड़बू, तू नैहरे लइके पैसा 40 बता, 40-50 हजार नहीं चाहता, तब 10 हजार चाहता, या जानत हऊ महंगाई में। इही से 10 हजार मांगा, होई तो दई दे 40 हजार। चलो अच्छा, व्यवस्था करब त देब ना। चलो अच्छा, व्यवस्था कर दू ना दीदी। ठीक बा। अब जावे जान तो शादी बाटे, खर्चा उर्चा ना लगे? हाँ, लागे तब तू बताई देत हऊ इतना। चला ठीक बा, व्यवस्था दे, बताउब तो है हम, व्यवस्था कर, जैसन व्यवस्था हो तैसन बताउब। ठीक बा, अच्छा व्यवस्था कर दे, चलत है हम। चला। खाई बैठे त दन्न से माई आइ गइन मुँहे के हमरे। खाई पीने आइ गइन मुँहे के धइ के बैठिन। नहीं पैसा चाहे। अब बतावा, 10 हजार तब से चाहत रहा 40-50 हजार। इन्हें नैहरे कितना पैसा चाहत है? हमसे इतना नैहरे के वो पैसे रुपया नाही ले गए, इतना पैसा नहीं चाहता। हाँ, तब से मुँह धइ काइन हम खात रहे ता। चलत है, एक्कौ न देबै इन्हें। उन्हें जवाब देब, जहाँ जैसे मन तैसे। जमाई भतार कमाबै न करे। अब चली दीदी, दीदी करत हन, देखा बियाह परब कैसा मेलाए परी हैं। हम जाते इनके से झुटकाऊ भर देब थोड़ो एक्कौ। देब इन्हें नगद के। ए दीदी हो। का? एक ठे काम रहा। का काम रहा, बोल। हमरे नैहरे शादी पड़ा दीदी, एक ठे बैग दे दे तू। चला ठीक बा, दई देबै बैग। सामान ले जाबे ना, कहो हमरे बैग नाई बाटे दीदी। चला ठीक बा, दई देबै, बैठी रहे, हम तुरंत जात है, तुरंत तोहे बैग लेके आवत है, देत है। जा लेके आवा। बैठी रहे। ठीक बा है, काले जाबे है जानू, जल्दी लेके आवा। चली व्यवस्था कैली, भला बैग त मिली गवा। देखा दीदी, बड़की दीदी पैसा देत हैं कि नाही। हला बहिनी, हला बैग ले ले, लेके जा। ले जाई? ले जा, अपन सामान उमान भर लू। अमाई जाए ना, कऊ बड़वार चाहे? अमाई जाए। ओ, 10-15 ठा साड़ी अमाई जाए तोहार। हाँ, आई जाए। हाँ, अमाई जाए, लेके जा। ठीक बा दीदी, और चली कुछ नहीं घटा बा है? नहीं। चलो, ठीक बा। और कुछ घटे याद आए तो मांगब, चला। चलो, ठीक बा, जा लेके। जा भर ओला पर लग जाओ, शादी बियाह निपटाई लो। पड़ोसी के था विदा होत ही। का करई बहिनी, बहुत गरीब हइन, बहुत दुखिया हइन। अब बैग मांग लेत हइन, एक बारी पूछ लिहा, उ चीज घटे त उ चीज दई देई। जब कहीं न, चला बाद में जब घटे सुध होए त देबई, चला बाद में यहीं जवन चीज कहीं दई देबई। का करें, देवरान जेठान केहू न, जेठानी से मांगत होई, जेठान देत न होए, तब का करें, अपन आवत हइन हमरा लगे दौड़ दौड़ मांगत हइन, अब दई देत हई, चला यहीं फिर कुछ मंगी, फिर कुछ हम दई देबई। केथा बिदा पड़ोसी होत ही, यही बिदा होत ही, अगले बगले के मदद करे बिदा। अब हमरे लगे बाहे त हम दई देत हई। ए दीदी हो। का? पैसवा के व्यवस्था करू दीदी। ए बहिनी, का तोहई बताई, पैसवा व्यवस्थवा जानू, पैसा व्यवस्था छोटका नाई होइ सका। नाई होइ सकत दीदी? नाई होइ सका, मालिक फोन लगाए रहेन, मालिक फोन लगान कहत हन जानू, अरे हमरे कंपनी में आग लग गवा बा है, कहत हन हमार कंपनी जर गया, वो जर गया, मालिक से पैसा मांगत हन, भागत हन घरे आवे बिना। तवन घरे में अउतउ नाई हन, कहत हन कि अरे ट्रेन बतावा, चलतउ नाई हन, ना छुट्टी देत हन, कुछ नाई। कहत हन रहे ओकर कंपनी उम्पनी व्यवस्था फिर से होवे ओकर दोबारा। का करी छोटका, पैसा व्यवस्था नाई होइ सकत। दीदी ना होए, हम काले जाबे। ओन्हे मालिक कहत है, तू ट्रेनवा में चालू वाले में आवा, न जगह रहे, जवन लैट्रिन वाला संडसवा नाही ना, हाँ। वही में बैठ के सूंघत किया हुआ। तवन मालिक तैयारे नाई होत हन, कहत हन कि हुम्मा हम आई सूंघत की। हुम्मा नहीं दीदी, तुहूँ बोलत हऊ ना। तब आखिर का करी, बोलवावत त हई, नाही आवत हन जानू। अगर रखे अबू घरवा, दई दे कुछ बाल। नाहिन छोटका, हमरे जानू नैहरे फोन आई, भौजाई के गोड़ टूट गवा हमरे, और तबियत नाई सही है जानू, उहुँ से खबर आवत है। का करी, कोनो व्यवस्था के रास्ता नाही न। ना देबू दीदी? नाही, व्यवस्था के रास्ता कुछ नाही न जानू, पैसा आपन व्यवस्था कतौ अपन कइ ले। अब पैसा मांगत है तो नखड़ा फानत है, नकला फैलाए है, ना देबू दीदी? नाही, आपन छोटका व्यवस्था कैल जानो, व्यवस्था कला, अब जान व्यवस्था का हमरे व्यवस्था नाही है। जब मालिकइ नाही, वो कंपनी गड़बड़ाई गई, मालिकइ नाही देता है, तब हमार मालिक कहाँ से हमें दें? रखे अब घर मा पहले कमान हो। नाही, घर मा कहाँ रखे रे कमान, घर मा कहाँ पैसा बा है एक्कौ? खर्चा ना देत हैं, देत न पठवत हैं, बिटिया बेटवा के पढ़ाई लिखाई। जानो छोटका, छोटका हमार जियरे कजनी कैसन भवा जाता है हो, करेजवा जना धुक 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 करत है। जानू हमें केतौ ले चलतू हॉस्पिटल में भर्ती कइ देतू, जानू हमार जियरे बुड़ा जाता है छोटका। अब दीदी हम तोहसे पैसा मांग नाही छोटका, हमरे हार्ट अटैक नहीं आवत है, का करी एके? हमरे कहाँ पैसा दीदी, तोहसे मांगत है, तू हमके उल्टा बेरी का अरे कुछ लगाई दे, हमके ले चला केतौ डॉक्टरी, हमार करेजा बरा जाता है। तू उल्टा बेरी हमें का तू ले चला हॉस्पिटल, हमरे कहाँ पैसा दीदी? नखड़ा अरे छोटका, तब हमरे व्यवस्था नाहीं छोटका। चला नकला फाने हो जानत है। हमरे व्यवस्था नाहीं छोटका, हमार तबीयत नाहीं सही, हमार तबीयत गड़बड़ान जाता है। ना देबू दीदी? नाहीं, हमार तबीयत नाहीं सही बा है चू। चला हम जात है तब, कतौ और लहाग बोहाग का करब। माई नाई ते, आई हैं दीदी, दीदी पैसा दे। अब दीदी के रुपया पैसा उतिरा देब कसने नहीं, देब ना नैहरे लग जाए बिना, एक्कौ न देबै, एक्कौ पैसा देब थोड़ा है ना। आई हैं दीदी, दीदी मझुराई के मांगत हैं, हम एक्कौ पैसा न देबै, अपन काम करब कि हमने पैसा देबै, अपन हम पोछ पाछ दे फ्रिज उरिज, हाँ। ऐसा ही हम नकला बनाए है, नकला न बनाओ तो जीव ना छूटे। का हमारे नैहरे केहू के गोड़ टूटावा है, का नैहरे वाले हमारे के बीमार कुछ नहीं भवा है, और हमारे का हार्ट अटैक आवत कुछ नहीं भवा हमारे। जान कैसे नकला न बनाओ तो जियरे न छोड़े, अपन जाए नैहरे जैसे मन तैसे जाए। हम अपन ऐसे नकला बनाए है कि हम ठीक ठाक है एकदम, हमारे नैहरे वाले सब फिटा फिट टान के आई हैं नकला बनाए कि हाँ मझुराई के दे दीदी, दे दीदी करत हैं, देबे नहीं। जाई हम अपन दूसर काम करी, गई अपन ऐसी तैसी में। दीदी, चाउर बीनत हऊ का? हाँ छोटका, चाउर बीनत है। काहे के, कुछ काम बा का? हाँ दीदी, जो काम रहा, वो नैहरवा जाबे रहे ना। अच्छे। एक लाके दे दे तू अपन, हमरे बा नाई, हमारे घर खाली बाटे, एकदम एक धागा पहने है बस। अच्छा, धागा पहिरे हऊ? हाँ। अच्छा, छोटका के बात पूछत है, तोहार जेठनियो कुछ देतिन ओतिन नाई का? नाही दीदी, पैसा मांगत रहे ना, तब बहाना करत हन, कहती नैहरे बीमार है, टांग टूटा बा है, हमरे हार्ट अटैक आवत है, चल हमके डॉक्टरी ले चलब, नौटंकी मार करे रहे। अच्छा, वो ना बहुत कलेकार हईन, दे ना जनती। हाँ, वो दीदी पाप मांगा ना तो नौटंकी करे रही, कहती हमरे नैहरे बीमार हैं सब, नैहरे पैसा दिहा, कहती हमार जियरा धक धक करता है, हार्ट अटैक जना से लागत है। तो कुल नकला बनाए हैं, कुछ ना उनके भवा जानू। कुल नकला बनाए हैं। चला जाए दे छोटका, हम हई न तोहे बिदा, जवन तू कहबू, जवन बा है, जवन कहबू, हम तोहे कुल लिया के हाजिर कइ देबे। चला दीदी, ठीक बा, तू ही हवे दे देतू, पड़ोसी काम आवत है, नीन माई कहथिन पड़ोसी से बने के रहा, सही से रहा ना। हाँ, चला ठीक बा, जवन बा है, हम तोहे दे देबे, जवन बा चाउर बीनत रहे, जात है, चली आवत है, देत। चाउर बोझा जवन बा, हारे भर लेबू ना? हाँ दीदी, अब पैसा चाहत रहा दीदी थोड़ा। पैसा? पैसा हमसे मांगा ना दीन ना। अच्छा, पैसा नहीं दीन है? दाम चौड़ा बीनत रहे, दे दे बा पैसा। पैसा बा है ना, तोहार जेठनई जौन बा, हमके 30,000 रुपया दिहे हैं धराई बिदा। बतावला, हम मांगे रहे 30,000, नहीं दीन। ओन्हा 30,000 दिहे हैं, चला जौन बा तोहे दई देते, तो बताऊ मत, कहि दू जौन बा है, जब हमरे लगे जब यही मांगे, तो कहि देबे तोहार देवरनू आए रहे मांग के लइ गए रहे, ओन्हा के बहाना लगाई दू ना। चला ठीक बा, देखा हम मांगा नहीं दीन ना। हाँ, ओ चला, कैसन दे? तो मन से तू काम करत हन, भैंसा बरधा के दे, खेती बाड़ी करत हन, कुल पैसवा, कुल कमैया का करत हन, कुल ओन्हा भौजैया के देत हन अपने। गेहूं चाउर बेच के मालकिन अपना बनी मालकिन अपना भैया, कुल पैसवा ना, कुल अपने भौजैया के देत ही। तो तोहे ऐसे उठा करे ना, कुल छोड़े के ना, पहिले कौनो चीज नहीं देत हन, रह जात है, तोहे लियावत है, देत है, जा दीदी, हम बीनत रहे चौरा। हाँ, अच्छा, बीनत रहे। जा लइके आवा। कैसन नौटंकी करे रहिन हो। यहाँ पड़ोसी के देहन 30,000 रखा बिना। जौन हईन, हमरे सामने बनत रहिन, नैहरे बीमार हैं, हमार करेजवा धक धक करता है। जा दीदी, कैसे नौटंकी कर, नैहरे शादी पड़ा जात है। देखी तहरा यहाँ कमो पड़त है, देखी कितना सामान ले जात हो। हला छोटका, हे हरवा। का दीदी? हला। चला दीदी, तू बढ़िया दे दू अब। तो और घटे तो का, एक ठे और करिया के मंगलसूत्र धरे है, उहो दे दे। जा दीदी, एखनी से काम चला लेबै। नहीं तो उहउ लेके, तो उहउ ले ले, उहउ पहिन ले। चला, हम जाए तो पहिन लेबे, हाँ। चला ठीक बा है। जाए दे, कुल ले जाब, अच्छा ना लगते ना। चला ठीक बा है। इतना बढ़िया हउ दई दुआ। हाँ, पैसवा लहाइ के लइ लू ना। चला ठीक बा है। हाँ, लहाइ के लइ लू जवन बा है। और बताऊ मत, आपन जा तैयार उयार के बेगी में ओढ़ना कपड़ा खूब बढ़िया भर लू, जवन जवन लइ जाए के होए। और साड़ी धोती घटे तो उहउ बताऊ, उहउ देबे का दुइ ठे तोहे पहिरे बिना। ठीक बा दीदी। हाँ, और नहीं होई तो आपन लइ जाऊ पहिरू, ना होई तो जवन बा है आपन आउ देबे। चला, हमरे लगे बा जवन पहिन लेबे। मांगे रहे तब दीदी से नाई दिहिन। ना दिन जा लइके आपन तैयारी उयारी करब, नैहरे बियाह परब, बियाह जवन में मनई महीना, एक आध महीना शादी रहत है, तबे बिटिया बहिन जात ही। हाँ, अब चलते जाबे। अब 2 दिन, 3 दिन बियाह ही रह गया, जा तू आपन तैयारी करा, जा तू। जल्दी तैयार उयार होइके जात है। हाँ, तू जा, पैसा के व्यवस्था होइ गया बा, उठा लकटे मिल गया बा, बेगव दे दिया तो है, तू जा आपन भरा ओरा, तू जा। ठीक बा दीदी, चलत है। हाँ, जा। ए दीदी। का? हम जात हई। गोड़ धरत हई दीदी। कैसन तू बेग ओग लेके रेडी हो का? हाँ दीदी, हम जात हई ना, हमरे बियाह नियरान बाटे, मम्मी जात रहू जिन, चली आऊ। नाही दीदी, हम चौथिया तक रहब ना। नाही देखा, चौथी भर जिन रहू, हमरे भतीजे के बर्थडे बा है, हम बर्थडे के ना जाबै। दीदी, चौथिया तक रहे दिहु आ। नाही जा, रहे के नाही काम बा है, यहाँ काम इतना बा है, के करे धरे? रहत रहू तो करत धरत रहू काम धंधा। तब दीदी, हम चौथी लेके ना जाबै। अब हम बनाउब, खियाउब, पोछा मारब, तू जा, तू नाही चौथी भर मत रहू, तू अपन आऊ। चौथिया भर रह लेब दीदी। नाही, रहे के काम नाही ना, हम कहत हई ना, हमार बात माना करा ना, हम बड़ सियान है, बात माना करा, चाहे तू चौथी भर नाही रहे बा, जा। चला दीदी, कहा तब चली आओ, का हाँ, करब? बियाह बीते बिहाने चली आओ। बड़ सियान हो, माने के पड़बे करे। हाँ, ठीक बा, जा। चलो ठीक बा, तब जात है। जाई माई, गई, कुछ नहीं दिहा, जाए। दिन भर हमार भौजी फोन लगाए परी रहत है। हाँ, का भौजी? चला, ठीक बा है। कहिया बा बडौना? कालै? चला, ठीक बा है, बात कइला तू, हम लगाउब ओनहो के फोन रच के लगाई तो बतियाइ ली, हम अकेले थोड़ी ना आउब, बिना ओनहे बिना ना आउब। मालिक से बतियाइ लेई ना, बाहर है ना। जहाज से अउहो है तो मालिक जहाज से आ जाई तो जल्दी पहुँच जाई। अब काला तुरंत थोड़ी न पहुँची, इतना जल्दी तोहार बर्थडे बा, काला बा, बतावा। चला ठीक बा, धरा अपने ओन्हे लगा ले मालिक त। दीदी आ गए, कैसन मालिक से भैया से बतियात हवो? कहो दीदी। बात करइ दे, तब हाँ तोहू से बतियाइ लेत हई। बतियाए रहे, बोलाए रहो, तब आइ गए जल्दी। हाँ, हेलो। अरे, कहत रहे कि सरहज तोहार फोन करे रहीन। हाँ, सरहज फोन करे रहीन, कहत हन, काला का हमरे बेटवा के बर्थडे बा है, और कहत हन, नंदोई के लियाए आ तू, सही में तू ना अउबा त हमारे अकेले बता अच्छा लागे? अब दुनो जने संगे संगे रहब तब न बढ़िया लागे। हाँ? नाही त गाड़ी न मिले, ठीक बा है, त हम कहत हई तब जहाजिया से आवा। अब पैसा ना लागे, जहाजिया से आवा। जहाजिया से आवा, ठीक बा, कल आ जावा तू टाइम से, आज ओकर व्यवस्था करत जाए, कहूँ पता लगावा, और जहाज से चला आवा। अब जाना त है, अब भतीजे के हमरे बर्थडे बा है, अउबा त तुरंत आवा जहाजे से, और कुल जुगाड़ पानी, सबके ओढ़ना, कपड़ा, सर सामान लेवाए देवाए ना। वैसे तो कहत रहिन पैसा ही ना हमरे लगे, अब जहाजिया से बोलावत हन। ठीक बा है। बाप रे। चला ठीक बा है। चला अच्छा, धाई दे जाना, धाई दे आवा। आवा, हम अकेले न जाबे नैहरे, अकेले कहाँ जाइत है, बिना तोहे बिना नाही जाइत। चला अच्छा, धरा जाना। धाई दे। अबला तो हम मांगत रहे, कहीं पैसा ही ना आए, अब देखा जहाजिया से बोलावत हैं। का छोटका, का कहत रहू दीदी? दीदी तो फोनवा आइ गया, भौजी का आइ गया। दीदी, सुना तो कैसन भैया के बोलावत है। छोटका ना, हमरे भतीजे के बर्थडे हौ ना काली। अच्छा। बर्थडे हौ, अब तुरंत फोन किहिन। चला जानू, वही बर्थडे के मारे तू अपन आइ गऊ, ठीक है करू। ई बिना तोहे के जल्दी कहे रहे। तबे उछड़ी हौ देखत है। तू ठीक है करू, अब आवत हन तोहार भैया, कम से कम बाजार उजार करी ना। चलो ठीक बा, उसे कहत रहो पैसा ही नहीं बा, देखत ही भैया का तू जहाजिया से चला आवे। नाही, तब जहाज तुरंत के बाद बा, जहाजे से अउबे करही। का पैसा का तो उसे फरा रहा का, तोड़ लेहन पेड़वा में से? नाही, जुगाड़ पानी कुछ बनाए होही आपन। अरे जहाजी में रच के पैसा थोड़ी लागत है। हम जानत नाहीं है का? चला ठीक बा, अच्छा हम चलत हई। ठीक बा, है कि हम अपन तैयारी करी जानू। हमके सब पता बाटे। तैयारी करी जाई, हम बाजार सजार करी, अपन ओढ़ना कपड़ा ले देई। जा करा बाजार, कर तू नहीं बाजार, हमके का बतावत हऊ, हम जात हई। के नेवाल लागत मजन हमरे छोटकी के हो, इनके बहुत नेवाल लागत है। जाई देखी, 30,000 देहे है परसनिया के, ओसे पहले 30,000 रुपयो मांग लेई। और का बोलत है कि और चली अपन लइया उनके सड़िया धोतिया बाजार कइके लइके आई है, थोड़ के धरे रहे, 50,000 तो धरे रहे। ओकर गए बाजार करे है, लइ आई, जाई परसनिया बोला दी, पसंद के लिए देखू ले। दीदी, ए छोटका दीदी, छोटका दीदी। का दीदी? कहत रहे कि हमरे घर मा टाइम होता है, चल तू रच के। काहे के, कुछ काम बा का? चला साड़ी ओड़ी लइके आई, भतीजी के हमरे बर्थडे उर्थडे पसंद वसंद कइला देख ले। चला अच्छा, काहे ना चलबे, चला देख ले। चला आवा। चला देख ले। आवा देख ले, कम से कम त जाए के बा हमें नैहरे। दीदी। बैठी? बैठा, जाई हम सड़िया लेत आई ना। जा लइके आवा, देखावा। देख ले तहार सड़िया। देवरानी के सारा पैसा ही नाही देत रहे, अपुआ बिदा केतना उछड़ी हैं। ना दीदी, देखा कुल पसंद करा जानू। चला ठीक बा, देखावा, काहे ना पसंद करबे। देख ले कुल पसंद करा ही ना तो का देखी? बोलावा। ई कैसन धोती ले आऊ? लाई ले है, दू ठे भौजी हैं, एक ठे माई बा है। तो ई कौने भौजी के लिए हऊ? ई कौने भौजी के लिए हऊ? आपन लाई ले ही, एक एक लाई ले जो। अरे तबो अपने मनई पसंद करत ही, छोटकी भौजी के देबी, बड़की भौजी के। करा, तू ही ना तोय बोलावा, तू पसंद करा। सड़िया तो बड़ा बढ़िया बढ़िया बा है, केतने केतने के लेहे हऊ? पूछा मत, कौनो 1500 के, कौनो 2000 के, कौनो 2500 के। जौन ज्यादा बढ़िया, जौन भौजी ज्यादा मानत ना, ओके महंगलका देवे। अच्छा, ई 25,000 वाला लेहे हऊ? और जौन भौजी कम मानत है, बुढ़ाई गई भौजी, ई वाला हवाई, अरे, अकई भौजी के। जौन मानत है? जौन बड़की भौजी मानत है। अच्छा। तब ई केतने के लेहे रहू? अरे हे, ई तो 5000 का हवाई। अच्छा, ई 5000 का हवाई? 5000 का, बड़की भौजी बिना लेहे है, बहुत मानत है। तब तो तहार 30-40 हजार लग गए होए धोती साड़ी में। और का? अच्छा। और भतीजवा बिदा? भतीजवा बिना मालिक जहाँ से आवत हन ना। अच्छा। जहाँ से आवत हन, लइके आवत हन। यही माई बिना लेहे, देखा। अच्छा, ई अपने माई बिदा लेहे हऊ? तब। अच्छा, ई माई बिदा कथा बिदा लेहे हऊ? अरे माई बिना लेहे है, जानत हऊ परदेस हन वो। अच्छा। तो आपन जनहित कम से कम बर्थडे में आवत है कपड़ा। मैं यानी पैसा वैसा खूब कमात हन, अपन ओटे से जात हऊ सबके लाई ओई के। हाँ, और का जानू पड़ोसिन, अच्छा। और का जात है, कम से कम बढ़िया से जात है। चला ठीक बा है। कहा भतीजे बिना है हो, सड़िया बड़ा बढ़िया देखाता है। हाँ। देखा तो मस्त बा है। अब जानू। हाँ। भैया, 50,000 के मोबाइल एक ले है बर्थडे बिना गिफ्ट। हाय मोरे माई रे, तू मोबाइल ले हऊ? हाँ, एक ठे 50,000 के मोबाइल ले है। ई गिफ्ट देबू भतीजवा के तने? भतीजवा के दे बडौना में। हाय मोरे माई रे, तू बड़वार के मारी सड़िया उड़िया कुल ले है ना। अच्छा, बड़वार मारी। दीदी, हम पैसा मांगत कहू, हम लगे पैसा ना आवे, देखत है या तहियाए है साड़ी पे साड़ी, चार पाँच ठे। हम मांगत नाही दुहु पैसा हमके। हाँ, मोबाइल दही भतीजे खोए है, देखा। तब छोटका देखा नन्ही पता नहीं कैसा आपका मोबाइल चलाए वहाँ से, तब कस ना बिगड़े। तबे आजकल लड़का जवन बा नान नान हन, मोबाइल चलावत हन न। हाँ, तबे पढ़ाई सढ़ाई में ध्यान रहते न। अरे छोटका बर्थडे है पर जानू पर भतीजे के मोबाइल दही है। हमारे यहाँ शादी ला पैसा मांगत, कुल जरी गवा रहा, सुलुक गवा रहा। हला देख लबे आई हाउ तुहू तो देख। हम ना देखा, बढ़िया हटावा, हमार जीव ऐसे जरता है। देख ले। कहत रहे पड़ोसी नु 30,000 रुपया हमार दे। 30,000 रुपया? कैसन 30,000 रुपया? अरे जौन पैसवा तोहे देहे रहे, द, काम पे ना देबू ताऊ पे तब कहिया देबू? हमें पैसा कहाँ देहे रहू? छोटका आई रहन, पैसा मांग लेहे रही, कहा कि हमें दीदी पठाए हैं पैसा बिदा, हम उन्हें पैसा दई देहे रहे हैं। छोटकी के पैसा दई दुहू? हाँ, हम छोटकी के पैसा दई दिहा। तोहके हमसे पूछे मत कि ना कि हाँ, तू दीदी बा देहे हैं तो पैसा कम से कम पूछ ले बिना। अब तोहसे का पूछी, तू दिहू हमके धरा बिना, जब कहीं हमके दीदी पठाए हैं तो हम कहा चला ठीक बा भाई, तोहे पठे हुए हैं, विश्वास पे दई दिहा उनके पैसा। अब ये जब तू घरे पैसा नाही देत रहू, उनके नैहरे बियाह शादी परा रहा, हमसे दौड़ दौड़ आवत रही, मांगत रही, तो हमरे लगे पैसा एडवांस रहा नाही, तो उहे तोहार वाला पैसा रहा, हम उठाई दे दिया उनके, हम कहला लइ जा अपन पैसा, काम चल रखवा तू। चलो तो दे चाहे तोहे पैसा न, जौन बा है। अब तू दे, हाँ। अब उनका मनसेधू घाटा। देखा था दीदी, पड़ोसन अपना कितना खरीदे हैं। हाँ, तो ये देख ले तू, हम का देखी? तब जौन पैसवा देहे रहे, तू सबन देखा, पड़ोसी हऊ ना, तू सबन देखत जा। हम का देखी, हम देखत है इनका, तो तबे तोसे कहा ना कि उनका चलाकी, बावन बूड़ी हैं, बीमार तंग नाई रहे, बावन बूड़ी हैं, बावन बूड़े में बूड़त ही हो। हम तो पैसा मांगे कथिन पेट पिराता है हमार, हमार जियरा धक धक करता है, सीनवा पिराता है। तो ई जहाँ दुकनिया पर से पैसवा धोतिया ले आई रहू दीदी, तो पैसवा दिहू कि नाई दिहे, उधारे ले आई हऊ? ओके पूछी का करत जाबो? ये हमसे पैसवा मांगतू, देतू का? हाँ, इहे देइत ना। अच्छा। हाँ। चला ठीक बा, तू छोटका हमके जानू पड़ोसिन, छोटका हमके बने काहे ना आवत है जानू। तब आखिर पैसा उनके देहो हो तू, उनकर भाई के बियाह परा रहा, दाई देहो हो तू नैहरे, तो उन्हो काम डग गवा होते तो ना आखिर कहती ना। 30,000वा लिहिन ना। तो लिहिन तू तो हमसे लिहिन, तोहसे तो नाई लिहिन न। तू तो नाही, तू नौटंकी करे रहू। चला छोटका ठीक बा है, अपन समझ लूहू, अपन लई दे लूहू। चला ठीक बा, अच्छा तू अपन जा जानू। जा दोनों मत धो, वही में अपन पटे हो जाए, मत धो। चला जौन है। अब जा 30,000 मत धो अब ते। अब पोल खुल गयो, तब का करही, अब जान गई छोटका। देखा? हाँ, अच्छा, जान गए, ठीक बा, चला अपन व्यवस्था कर, हम जाई अपन काम करी, जानू। ठीक बा, बनाहु जाई अपन बर्थडे में, हमहू चलती अपन हाँ, चला ठीक बा है, हम जात है। जा अपन बर्थडे में तैयारी कर, भैया जहाज से आवत होई। हाँ, जाई दे। तो हम जात है दीदी, तब अपन काम वाम करे। जा, जा अपन। जा खाना बनाई ना, खाई लेबै तब जाबै। खाए के जाबू वहाँ बर्थडे में। वो बिना खाए आवत हन जहाजे से, तो कुछ खाई पी ना। वहाँ बर्थडे में खुदे आइटम बना होए। नहीं, काल बहाई न भाई, त आज जाब ना। अच्छा। अरे जा, अपन जाऊ बनवाए लू बढ़िया पनीर वनीर अपने भौजाइन से। आवत मालिक की अब जहाजे से उतरबै ना के, तब से कही ना भौजाई से जा बनवाए ला अरे अपने मालिक के कह दू जहजिया वहीं रोकवाए लेही। अरे जहजिया हवाई अड्डा के रुकत है कि जहजिया घर घर रुकत है? हवाई अड्डा के रुके, गाड़ी का चक्का करही, तब घरे अही, रूम पे अही, ऐसन अरे हवाई अड्डा पर से वहीं चला जाइए ससुरिया ही। यहाँ का लेही आई के? चला हम जात हई। जा, बनाई दे तब, बात हो रहा बिना न पछाती नहीं। चल भैया देखी त छोटका। के बा हो घरे में? केहू बा? का भैया? कपड़ा कहाँ बा? कपड़ा था रखे, तैयारी करे है, बैग वैग में भरत है, जात है। हमार कपड़ा द, पैसा लियाओ पहले। अरे भैया, आज इज्जत के बात बा है ना, आज बर्थडे। हम अपन कपड़ा ले जात है, पैसा दे तू। नहीं तब आज बिताई दे, आवत है, जब सुना ए भैया, सुना, जाए इज्जत के बात बा भैया, हम तैयार है, जाने मालिक आवत है, जात है, हमरे भतीजे के बर्थडे बा, दे पैसवा ना। हम तोहार कपड़ा रखे रहा, बेचब ना केहू के, पैसा आउ देहू तब ले जाओ कपड़ा अपन। अरे भैया, हाथ जोड़त है भैया। हम ले जात है। अरे भैया, हाथ जोड़त है। पैसा लियाओ देहू तब कपड़ा, तोहार कपड़ा रखे रहब, ले जात ही हम। ई परसेनिया जवन चाहे तवन करवाए देहे। 30,000 रुपया हम धरे रहे कि भाई हमें काम दे। अब ई बतावा, छोटकी 30,000 रुपया दे दे बिना पूछे मते, हमार बतावा इज्जत बेइज्जत कुल होई गवा। कपड़ा फिर गवा, बतावा चला गवा। चलत है भैया, व्यवस्था करब, का करी, हमार बेइज्जत भवा इतना, कपड़ा चला गवा, इतना घमंडे रहे हम। आपन चलत है, व्यवस्था करब तब जाब, का करी।